ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय गुरुदेव, जय वेद माता, गायत्री माता, जय सरस्वती माता, जय भोलेनाथ, जय प्रभु, जय श्री कृष्ण, जय माता। आह्वयामि, स्थापयामि, ध्यायामि, पूजयामि, ततो नमस्कारं करोमि। जय गुरुदेव। क्यों, आज फिर चौथे दिन गंवई की बातें के एक नए एपिसोड के साथ आपके बीच में हम प्रस्तुत हैं। हम आज की गंवई की बातें एपिसोड को देखने वाले, सुनने वाले सभी साथियों का स्वागत करते हैं, वंदन करते हैं, अभिनंदन करते हैं। और जो लोग हमारे चैनल के सदस्य बन गए हैं, हमारे परिवार में शामिल हो गए हैं, उनका हम खास तौर से जो है विशेष जो है स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन उनका कर रहे हैं। और उनसे हम ये अपेक्षा कर रहे हैं कि वे अब हमारे परिवार में शामिल हो गए हैं और अब जो है परिवार को आगे बढ़ाने में हमारा सहयोग करें और हमारे वीडियो को शेयर करें अपने यारों में, दोस्तों में, नातेदारों में, रिश्तेदारों में, जहाँ तक भी आपका वो हो वहाँ तक शेयर करिए और परिवार को बढ़ाइए। और जिन साथियों ने अभी हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है, उनसे हमारा निवेदन है कि वे लोग भी हमारी वीडियो को देख लें। और इसमें हम कोई गाली गलौज या कोई अश्लील चीज़ तो दिखाते नहीं हैं। जब आप उसको देख सकते हैं तो ये हमारा तो देख ही सकते हैं आप, हैं? बस 15 मिनट, 20 मिनट का हमारी वीडियो एकदम छोटी हमने कर दिया है, 20 मिनट से अधिक जो है समय नहीं हो, मतलब हो नहीं पा रहा है। और हम कोशिश करते हैं कम से कम समय में हम आपके सामने जो है एक आप ही की भाषा, गांव की भाषा, और जो है गांव की समस्या, गांव की भाषा और गांव के लोगों की बतकही हम किस स्तर तक, कहाँ तक होती है, हम इस मंच के माध्यम से उठाने का प्रयास करते हैं। और इसी के साथ हम अपने नए एपिसोड पे आ रहे हैं और एक बार फिर हम माँ का आह्वान कर रहे हैं कि यहाँ में वो विराजमान हों। जय मातेश्वरी, जय परमेश्वरी। संपादक भैया, राम राम। जगधर मिश्र पुरवा से तुम्हार वही पुरान व्यवहारी जगधर मिश्र और घरेहटिन की तरफ से आपके वहाँ रहे वाले जितने लोग हैं, छोट बड़े, हिंदू मुसलमान, गरीब अमीर, सबका जौन है हमारी तरफ से यथोचित पैलगी, आशीर्वाद, दुआ, सलाम, वंदे मातरम, जय हिंद, सत श्री अकाल पहुँचे। और जितनी औरतें आपकी यहाँ हैं, आपकी घरेहटिन के साथे, उनका सबका हमारी घरेहटिन की तरफ से जौन है सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और संपादक भैया बताओ, का हाल चाल है? कि शायद तो घर से निकसब होइ रहा कि नहीं होइ रहा है? हाँ, का काल मार वैरिया रहा, परौं रातिन से शुरू किहिस, हाँ, वैरब तब से वैरत, हाँ, मार वैर दिहिस। हाँ, पानी होइगा भैया, हाँ, पानी खेतन में हियाँ होइगा है। अब जौन मतलब खेत जोते रहे, उमा बहुत नहीं मतलब भरा है, भरा रहा, मतलब खतम होइ गवा है। जौन खेत नहीं जोते रहे हैं, उमा पानी लपालप होइ गवा भैया। हाँ, पानी बरसा भैया। अरे, पानी बरसा है, आंधी तो आई नहीं, हाँ, हवा, हल्की फुल्की हवा रही है। और यही हल्की फुल्की हवा में हियाँ हमारे यहाँ राधे नहीं है, राधे तिवारी। अरे, उनके बंगला, हाँ, टीन छवाए रहे, बड़ा बढ़िया छवाए रहे, हाँ, घर के बाहर। अरे, वो सब फाट पड़ा भैया, हाँ, कहो भगवान की इच्छा रही, भोलेनाथ कृपा रही, उके नीचे वो रहे नहीं, हाँ, हाँ, वो कहाँ चले गए रहे, नहीं, वही बंगलवा नीचे रात दिन वो रहत हैं, जब घर में रहत, हाँ, हाँ, लेकिन कहो भगवान कृपा रही, उनके हियाँ बछिया है, बछवा है, बांधा रहा, हाँ, खैर, गाँव वाले दौड़े ओड़े, उका कोई तुम्हें बच्चा निकाल लीन। हाँ, अब जौन कहत न, हवा न बयार बिन बदरे बरखा वाला हाल होइगा भैया, ना आंधी न वो कुछ, और वही पानी बरसे लाग, जौन थुनिया उनिया में लागी रही, वही हम कहाँ पानी वानी भरिगा होई, हाँ, तो फाट पड़ा होई, हाँ, वो तुम्हारे सब सिलगिलाएगा होई ना भैया। हाँ, सिलगिलाएगा होई सब। और हो सकत है, अरे भैया, पानी खैर बरस रहा है, मौसम बढ़िया है और मानसून हमजान आ गवा है। हाँ, मानसून आ गवा है, चकाचक की है। और अब लागे लाग के, हाँ, आषाढ़ लाग गवा है, आषाढ़ लाग गवा है, आषाढ़ लाग गवा है, पानी बरसे लाग है। और जितने ये लोग मतलब दिन में पाके वाले धान नहीं होते हैं, अरे आपके ये मंसूरी उंसूरी, अम्बा अम्बा होत, ये सब जौन है लागब शुरू होइ गए हैं बिल्कुल भैया। और जौन और मतलब हैं, धान हैं, वो उनके ब्यारन अब जौन है भैया वही, हाँ, जौन है 5 जुलाई और 2 जुलाई के बादे शुरू होइहैं भैया। हाँ, अब धीरे धीरे शुरू होइ जइहैं, मनई सब द्याखत है, हाँ, द्याखत है। और पानी बरसे से भैया खैर किसान तो खुश से है, लेकिन किसान दुखी है भैया। हाँ, किसान दुखी ये लिए है कि जौन गाँव गाँव में हियाँ उ मोदी जी के वह स्कीम नहीं, का है उ घर घर टोटी, हाँ, टोटी वाला पानी, हाँ, बम्बा वाला पानी कोनो मतलबे नहीं है। हर घर में टोटी वाला पानी पहुँचाई सरकार भैया। हाँ, घर बैठे जौन चार पग चल के जौन है तो बम्बा चलावे पड़ता है, तो व्यायाम हो जात रहा, वह ना होए भैया। हाँ, टोटी वाली व्यवस्था रहे भैया। वो टोटी वाले में या जौन है कहाँ कहाँ सैगर गाँव है भैया, हाँ, उमा जौन है एक बार टंकी बनवाई जा रही है, और मतलब सब जौन पाइप लाइन बिछाई जा रही है पानी आवे के लिए। अब वो पाइप लाइन भैया, अब जौन है बिल्कुल नाली खोद दिन गए भैया, पतर पतर, हाँ। अब उमा जौन है कहाँ कहाँ पाइप डाले गए हैं, कहाँ कहाँ वहीं डरबे नहीं भए हैं। जहाँ डार दीन है और माटी पाट दीन है, पानी बरसा है, वह सब माटी बैठ गए है भैया। अरे भैया, उमा गाड़ी फंस जाए, उमा मनई फंस जाए, चूक जाओ तो जान चली जाए। दह कच्चर मची है, कीचड़ होइ गवा है, सारा इंटरलॉकिंग, सारा खड़ंजा, सारा सब कुछ तो हाँ खोद डारी न भैया, चलब भारू होइ गवा है। हाँ, हाँ, और अब पानी बरस गवा है, और कहाँ कहाँ जहाँ जौन है कुछ, वो नाली के जौन, मतलब व्यवस्था नहीं है, हुआँ हुआँ पानी भर गवा है गाँव में भैया। हाँ, सब पानी भर गवा भैया। अरे बहुत है भैया, अतना अतना सरकार खर्चा के मतलब कर चुकी है, कर रही है, नाली बनवावे, नाला बनवावे, तब्बो भैया गाँव के राजनीति आए भैया, कहाँ कहाँ राजनीति फंस जात है तो भैया, हाँ, उहाँ प्रधानो बेबस हो जात है। हाँ, अरे हुआँ एक जने मतलब प्रधान रहे, वो बेबस रहे, अब की वाले हैं, वो बेबस हैं भैया, सब मुहारे पानी भर जात है। रोड के किनारे किनारे नाली बनवा के भैया तुम्हें और तलवा में गिरा दिए है भैया, और कोई भैयो नहीं भैया। हाँ, जहाँ रोड किनारे किनारे बनवा के और जौन है वो वाली बेल के पानी नहीं जा रहा भैया। हाँ, पानी देखो वहीं वो का नाम शिवरन के रहे हुआँ तुम्हरे भरहे में हो, हाँ, और हुआँ रस्ता में जाए में अलदासपुर में कहाँ फंस गए बताओ तो, हाँ, मतलब बतावत रहे कि लोग काहे तो कहें, भैया हुआँ अलदासपुर में सब पानी भरा है, हाँ, गाँव बिच्चा में यहाँ जहाँ रोड रही है सब वहाँ पानी भरा है और जब सब भारू है, हाँ, कहत हैं बहुत पानी है, हाँ, हुआँ भर जात पानी भैया, हाँ, वह रोड हुआँ बतावत हैं उत्तर प्रदेश के जौन है, जौन स्पेशल रोड बनब शुरू भई हैं, उमा वो पहली रोड आए बनब शुरू भय रहा है। अब तो तीन चार रोडें उत्तर प्रदेश में लोग बतावत हो गए भैया। हाँ, वह बताओ ना, बिना गिट्टी और बिना उइके, हाँ, कुछ नई विधि से मतलब बन रही है भैया। हाँ, लेकिन बताओ तो वो बिच्चा में काम रुक गवा रहा है और उसके बाद सब लफड़ा में पड़ गवा। हाँ, सब लफड़ा में पड़ गवा। नहीं, अगर रोड कहाँ बन गया होते वा, ऊंच हो गया होते, बन गया होते बढ़िया, तो आज यह समस्या ना होते। लेकिन भैया, वो गाँव के बिच्चा में है और इस यहाँ वो तालाब रहा है भैया। हाँ, लोग वहीं सब घर वर बनाए हैं भैया। हाँ, हाँ, रोड बिच्चा से है, वो लंबी रोड है भैया। हाँ, ये हैदरगढ़ वाली रोड से लेके भरहे मऊ जाएगा, हुआँ टिकरा, हाँ, हाजीपुर, हाँ, हुआँ निकाल दिया था भैया। हाँ, ये रोड बढ़िया रोड है भैया। हाँ, भरहे मऊ होते हुए, हाँ, भरहे मऊ जो रारी पे पुल तो मतलब बन गया है। हाँ, हाँ, अरे भरहे मऊ गया है, बताओ तो भैया, सब रोड में सब गाँव के अंदर सब चहला है, सब जौन है, हाँ, हम कहा भैया, सब सरकार अत्ता अत्ता पैसा खर्च कर रही है, गाँव गाँव खड़ंजा और का सब लगवा रही है, तब्बो कहेन हाँ, कुछ नहीं लाग है, कहेन बाहर, कहेन बहुत चहला हुआ रहा, और कहेन हम तो फिर गाँव के बहरे से लौट आए। हाँ, हाँ, हाँ। और बताओ, का हाल चाल है? सब ठीक है? अरे, ये तो गाँव राम पानी बरसा है, अब नाली, नाबदान, पनारा, मेड़, डाँड़, खूंटा, डाँड़ी, हर चीज झगड़ा हुई है भैया, झगड़ा बढ़िया है भैया। हाँ, हर साल बढ़िया भैया, बरसात भए के बाद। हाँ, हाँ, हाँ। और सबसे बड़ी समस्या तो है पानी पत्थर लेके हुई भैया। हाँ, और बताओ, का हाल चाल है? ठीक है। ए भैया, यूँ बताओ, काल पंचायती में गए रहे, तो हुआँ सब लोग मिलके जौन है, वो बड़ी चर्चा के रहे, कहाँ आए, मणिपुर में आए, इम्फाल में, कहाँ आए, बताओ, हुआँ महीनन से नहीं जौन है, बिल्कुल, हाँ, बेकाबू होइ गवा, हाँ, बताओ, हाँ, बताओ, वो मार काट शुरू है, आगजनी शुरू है, बड़े बहुत होइ गवा, बताओ, हुआँ, हाँ, कुछ रहे नहीं गवा है, हुआँ मिलिट्री लाग, बताओ लोग, हाँ, हाँ, हाँ। बताओ तो इम्फाल है भैया, ऐसी मणिपुर, जौन है, वो मणिपुर का राजधानी इम्फाल है भैया। तो मणिपुर बतावत भैया कि उनके दो हिस्सा, समझ लो, मतलब है, मतलब अलग अलग हैं। एक तो घाटी है भैया बिच्चा में, घाटी में एक मतलब वो मतलब लोग रहत हैं, और ये जौन है, जौन उनके जौन बगल बगल पहाड़ी है भैया, हाँ, वो पहाड़ी, चार पहाड़ी पे लोग रहत हैं भैया। हाँ, जंगल है भैया, हुआँ पर सब कुछ है। हाँ, हाँ, हाँ। बताओ, हुआँ आज महीनन से बड़ा बवाल चल रहा है। हाँ, मार काट चल रही है, बड़ी समस्या चल रही है। बताओ, हजारन आदमी अब तक मर चुका है, हजारन आदमी, लाखन आदमी, बताओ कि हाँ, हजारन आदमी घायल हो गवा भैया। और बताओ कि हजारन आदमी जौन है, तौन सब वो जौन हुआँ छोड़ छाड़ के भाग के अलग दूसरे राज में चला गवा है भैया, जान बचावे अपन। हाँ, हाँ, बताओ तो न हुआँ बेकाबू होइ गए हैं, हुआँ जहाँ पर बिल्कुल जंगल राज होइ गवा है, पुलिस वाले के हथियार छोड़ लीन गए हैं, उनके गोली छोड़ लीन गए हैं। अरे का भैया बताओ, हम तो सुना भैया तो हमार हक्का बक्का रह गए। हाँ, पंचायती में सब लोग कहत रहे कि खपटावा पावत रहा है, तुम कहाँ रहो, तुमका देश दुनिया के बारे में कुछ मालूमे नहीं। हम कहा भैया इसी हम कुछ देखबे नहीं भाई, का भवा कहीं यूं चल रहा है बहुत दिन से, यूं कहें जो इम्फाल में हियाँ जौन है, वहाँ मणिपुर में कहें यूं बवाल चल रहा है, कहें हुआँ पर दुई लोग जौन मुख्य तीन जाति रहत है भैया। हाँ, एक जौन है वो का कहत है, वह कहत है कुकी, हाँ, कुकी जात, हाँ, वह है प्रजाति है, हाँ, जाति है भैया, हाँ, कुकी जौन है कुकी और उनके साथ नागा रहत है भैया, कुछ नागो हुआँ हैं, हाँ, कुकी में ही है। कुकी और नागा जौन है, वे जौन है पहाड़ी पर बसे हैं भैया। चार ठो पहाड़ी हैं, वही में आदिवासी इतना भैया हुएँ बसे हैं, जंगल के बादशाह बने हैं। हाँ, हाँ भैया। और जौन ये भैया दूसरा जात बतात हो तो मतई, इमा मतई में हिंदुओ होत हैं और आपके जौन है वो मुसलमानों शामिल है भैया। हाँ, दुई मुख्य हुआँ भैया हैं भैया। और बतावत हैं जौन तुम्हें कुकी समाज है, वो जौन है नागा, यो सब ईसाई के मानत है भैया। यो पहले से भैया अनुसूचित जनजात में हियाँ आवत है भैया। हाँ, और जौन यो मैतई है ना, जैसे हुआँ आपके जम्मू कश्मीर वाला मामला नहीं रहा ना, हाँ, हाँ, बिल्कुल वैसे ही यहाँ है। हाँ, जब यो आजादी भय है तो इका मिलावे के तैयार जौन है, फिर हाँ, हुआँ के राजा के यहाँ वो कीन गवा है, फिर विशेष, यहू के विशेष दर्जा दीन गवा भैया। जैसे कश्मीर के विशेष दर्जा दीन गवा 370 वाला, वैसे यहू दीन गवा है भैया। हाँ, हाँ, हाँ। अब मतई वाले जौन वो हैं लोग भी कहत हैं, कहत हमका आजादी के पहले जब अंग्रेज रहे, तब अनुसूचित जनजात में हियाँ हमहूँ रहे, और जब आजादी मिल गई, उसके बाद से हमका अनुसूचित जात के दीन गवा, और हमें से जौन है, जौन जनजात वाला रहा, उका हमका मतलब उसे अलग के दीन गवा है। हाँ, बताओ तो हुआँ अब यही के लिए सब लोग झगड़ा फसाद मचा है, जौन है, और ये के, ये के, तो हुआ हो गवा है, बताओ, यही मामले के लेके एक हियाँ हाई कोर्ट में हियाँ लोग मुकदमा दायर किन रहा है, तो मुकदमा में हियाँ कोनो अदालत बतावत फैसला नहीं किहिस। हाँ, यूं सरकार से कहिस कि जौन 2012 में हियाँ तुम जौन है प्रस्ताव बनायो रहा है, ओहि पर कार्रवाई आगे जौन है देखो, ओके आगे की जौन है अग्रिम कार्रवाई करो, का हो, का नहीं होत है। अब वही आदेश के बाद बतावत भैया, हुआँ भैया, फिर भैया बताओ, सब बवाल शुरू हो गवा भैया। हाँ, दोनों पक्ष आमने सामने आ गए धीरे धीरे। हाँ, पहले जौन है वो, मतलब का नाम है, विरोध यात्रा निकालिन, और उसके बाद जौन है धीरे धीरे वही यात्रा में ही अब दो पक्ष भिड़ गए भैया, वह शुरू हो गए भैया। हाँ, और मारकाट शुरू हो गया, मारकाट शुरू हुए भैया, धीरे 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 करके आप जानते हो भैया, जहाँ पर दो जने झगड़ा करे लागत हैं, तहाँ जौन है दो जने के दुश्मन जौन है आगी में घिउ बन के जौन है आ जात हैं और आग लगा जात हैं। यहू में ऐसे लोग बतावत भैया भवा है। हाँ, जौन ये आपके ये कुकी वाले लोग हैं ना, ये जौन आदिवासी हैं, मतलब जौन वो रहत हैं, वो ऊपर जंगल में रहत हैं, अपना का जंगल का बेताज बाज समझत हैं भैया। हाँ, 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 और जैसे हियाँ नहीं रहा, वो नक्सली वाला मामला बिहार वार में भैया। हाँ, हुआँ तो जंगल में हियाँ लोग कब्जा किए हैं सब भैया, अपने बाप के समझे थे भैया, हाँ, वही के लेके नक्सलवाद पैदा हो गवा, वही के नाम हुआँ भैया मणिपुर में है। हाँ, हाँ, हुआँ भैया यहाँ अब सरकार का उनका जो लोग जो हुआँ बसे हैं, हाँ, उनका हटा रही है, का जो जंगल है, जो जमीन है, ये सब सरकारी है, तुम लोग भागो यहाँ से। अब वो सब लोग भैया, हाँ, बताओ, ये चल रहा है, नागा और जो ये आपके कुकी हैं, दू जने साथे रहत हैं। अब दू जने में झगड़ा की बात के चल रहा है कि जौन मैतई वाले कहत हैं कि हमहू का अनुसूचित जनजात बनावा जाए, वे कहत हैं ना बनावा जाए, हमरे में ना शामिल की जाए इनका। ई बात के लेके झगड़ा चल रहा है भैया। अब ई झगड़ा में हियाँ भैया, उमा बतावत रहे लोग कि उमा टीवी में हियाँ और खपटावा में हियाँ दिखावत रहे, अरे बहुत नुकसान भवा है। हुआँ जौन केंद्रीय मंत्री घर रहा, उका फूंक दीन गवा है, जौन हुआँ मंत्री रहे, उनके घर फूंक दीन गवा है। अरे कोई कुछ, हाँ भैया, हुआँ भैया गृह मंत्री जौन जा चुके हैं, हुआँ पे जौन है राहुल गांधी जा चुके हैं, लेकिन रोड से कोई नहीं जा पावा, सब लोग हेलीकॉप्टर से गए हैं भैया। हाँ, हाँ, खतरा यो रहा कि अगर रोड से जइहें तो कहूँ कोनो घटना हो जाए भैया। हाँ, अतना हुआँ, अतना भैया जंगल राज कायम है, बताए तो है, पुलिस वाले तक का कोनो हुआँ वो नहीं रह गवा है, तब मिलिट्री भेजी गए भैया। हाँ, हाँ, हाँ। हालांकि आपके वे गृहमंत्री कहिन है कि जौन ई जौन मतलब ई घटनाक्रम हुआ, मतलब ई भवा है, ई के जौन है हम रिटायर्ड जज से के अध्यक्षता में यहाँ जौन है न्यायिक जौन है आयोग से जांच करउबे, इके हम, इके सीबीआई जांच करउबे हम। जौन लोग ई घटना में हियाँ मतलब जान खो दीन है, उनका 10 लाख रुपया मिली। जौन लोग, हाँ भैया, सरकार, हाँ, सरकार जुटी है, हुआँ भाजपा की सरकार तो है, हाँ, हाँ। और खिलाफ पार्टी वाले कहत नहीं, हुआँ जौन है राष्ट्रपति शासन लागू करो। जब सरकार बेबस है, कुछ कइ नहीं सकत है, सरकार की पुलिस के जौन हथियार छोड़े जा रहे हैं, गोली छोड़े जा रहे हैं, हाँ, जंगल राज मचा है, तो हुआँ भैया सरकार से का फायदा है? हुआँ राष्ट्रपति शासन लागू कर दियो भैया। अरे भैया, पंचायती में तो बड़ी बड़ी बातें हुए लागी भैया, धीरे धीरे बात फूटी तो बातें बात, बातें बात, बातें बात, भैया जौन है बतंगड़ हुए लाग भैया। हाँ, हाँ। अरे भैया, लोग बतावे लाग कि मणिपुर में जौन कुछ मतलब हो रहा है, वो अच्छा नहीं हो रहा है, और जौन है बेगुनाह लोग मारे जा रहे हैं, और बहुत मुश्किल है भैया। हाँ, बतावत है जौन मुस्लिम लोग हैं, उनके ऊपर हमला नहीं कर रहे हैं, तो जौन बचे के लिए हुआँ जौन ये और दूसरे हैं हिंदू वाले, वे अपने मुहारे बोर्ड लगा लिए, ये मुसलमान का घर है भैया। हाँ, इतनी स्थिति खराब हो गई भैया हुआँ बिल्कुल। हाँ, मर मिटे लोग हैं, हथियार चल रहे हैं। अब हथियार का चल रहे हैं? ये जौन बवाल भवा है, तौन वे लोग जौन मूल रूप से हैं आपके, चाहे कुकी हुए, चाहे वे हुए, आपके मैतई हुए, ये नहीं कर रहे हैं। इनके बिच्चा में ऐसे ऐसे लोग लाए के जौन है पेल दीन गए हैं कि जौन है हमरे दुश्मन देश से मिले हैं, हमार दुश्मनी मानते हैं, वो लोग आए गए यहाँ उग्रवादी हो गए हैं, हाँ, उनका असलहा दे रहे हैं। अरे तब बताओ कि तमाम जौन है, वो ये जौन जब आपके उनके बगल में यहाँ है, वो मइयार में यहाँ जौन है, मइयार में यहाँ है, हुआँ के जौन है, तमाम जौन है, उग्रवादी टाइप के, आतंकवादी टाइप के लोग जौन है, यहाँ कुकी में आके बस गए हैं भैया। हाँ, हाँ। और इनका म्यांमार के बगल चीन है भैया, और हुआँ से असलहा मिल रहे हैं, और जौन है म्यांमार का, म्यांमार से असलहा दे रहा है इनका, और हुएँ के उग्रवादी आए, और जौन है जो इतना बड़ा भैया सब मचा है भैया। हाँ, हाँ, लोग बतावत रहे, कहत रहे, हुआँ स्थिति बड़ी खराब होइ गए भाई, ना मालूम कितना आदमी जौन है, हजारन आदमी जौन है, तो वहाँ जौन सरकारी वो बना है शरणालय, हाँ, हाँ, आश्रम, वहाँ लोग रहत हैं भैया। हाँ, और बहुत लोग, मतलब, बताओ तब भैया, बहुत लोग छोड़ के भाग गए हैं भैया। हाँ, हाँ, बिल्कुल जंगल राज भैया, बताओ, लोग मचाए भैया। हाँ, हाँ, आप बता दें कि 200-250 जौन है, वैसे वो चर्चे हुआँ तो हैं 600-700 भैया, लेकिन वहाँ से 250 चर्च जौन है फूंक दीन गई हैं भैया। हाँ, हाँ, चर्चे फूंक दीन गई हैं भैया। और जौन मंदिर जौन है उनका जौन है, हाँ, हाँ, उनका ध्वस्त कर दीन गवा है भैया। हाँ, हाँ, और हुआँ बढ़िया सब कुछ भवा है जौन न होए चाहिए भैया। हाँ, हाँ, बताओ ना, हुआँ पर औरतें जौन है, हाँ, सब वो जौन है वही वाली, हाँ, अब औरतें अपने यहाँ ना आए भैया, वो आए तो विदेशी में, बल्कि अब यहाँ आए भैया, पूरा बात किए हैं, बड़ा बड़ा बवाल किए हैं भैया, बहुत बवाल किए हैं। लोग बतावत रहे, एक हफ्ता हुआ पावत रहा, टीवी पावत रहा, बिल्कुल जंगल राज मचाए हैं भैया, लोग बतावत रहे हुआँ भैया, और कोनो सुनवाई नहीं हुए वाली भैया। हाँ, हाँ, लेकिन अब भैया, हम तुम का कहि सके भैया, लेकिन सरकार से उतना कहि सके भैया, इंसाने इंसाने हुआ, तो चाहे वो हियाँ के हो, चाहे मणिपुर के हो, हमारे इंसानी भाईचारे के रिश्ता तो भैया है, ये है। हम लोग, हम जौन है, हमहू सरकार से कहित भाई, सरकार ये समस्या का समाधान करे, समाधान अगर नहीं कर रही है तो का फायदा है, हैं? और जौन है, आपन जौन है, अपने लोग वहाँ पर हैं, अपने लोग हुआँ पर सब कुछ उनके जानो जा रही है, उनका नुकसानो हो रहा है, तमाम नुकसान हो चुका है। इमा कुछ इंटरफियर करे सरकार, और नहीं तो जौन है मामला का बढ़ाया जाए। हाँ, हाँ, ये तो बिल्कुल जैसा कि जम्मू कश्मीर से आगे हो गई है ये, इनके कितने बड़े हौसला हो गए हैं। हाँ, हालांकि हमार मिलिट्री लाग है, कई जिला में कर्फ्यू लाग है भैया। हाँ, बताओ, कई जिला में कर्फ्यू लाग है, और जौन है, आजो कर्फ्यू लाग है भैया, और उसके बावजूदो जौन है भैया, जौन है अभी कंट्रोल में पूरी तरह से आ नहीं पा रहा है भैया। हाँ, हाँ, अब भैया इलेक्शन है, ये है, हमारे सब राजनीतिक पार्टी हवा दे रही हैं भैया, चारों तरफ से सब कुछ है। हाँ, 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 हाँ। जौन है, वो तमाम लड़का, मतलब जौन है, वो वहाँ पानी में बह गए हैं, नदी में बह गए हैं, तमाम लोग मार डारे गए हैं, तमाम लोग, हाँ, घर परिवार सब जगह हो गए हैं, कई मेहरुआ, कई लोग बतावत रहे, एक हफ्ता आवत रहा, सब तमाम लोग रोवत रहे, चिल्लात रहे, बतावत रहे, केहू का आदमी गायब हो गवा, केहू बेटवा चला गवा, मार डारा गवा, हाँ, बेबस रहे, अपने सामने सामने मार डारा गवा भैया। हाँ, मतलब दोनों पार्टी मरे हैं, ऐसा नहीं भैया, हाँ, मरे दोनों पार्टी के हैं, लेकिन भैया मरे तो भैया हैं भैया। हाँ, हाँ। और भैया बताओ का हाल चाल है? ये तो दुनिया का हाल चाल है ही है, हाँ? और जौन है अब का बतावा जाए भाई, एमा तो सरकारें सोचे कुछ। हाँ, हाँ, सरकारें सोचे, ये नक्सली हमारे लिए सिरदर्द बने हैं और वैसे उन्हों लोग सिरदर्द बने हैं। अब दोनों लोग जौन है, हुएँ कीने से नहीं, अपन जौन है, हाँ, पीठ थपथपाई जा रही है भैया। नक्सली वो हुएँ क्या है भैया? हाँ भैया, हाँ, नक्सली वो हुएँ क्या है, जौन यहाँ आए गए और जौन यहाँ वाले रहे हैं, वनवासी लोग, जनजाति वाले लोग, उनके बिच्चा में यहाँ आए, अपना, हाँ, काम कर रहे हैं भैया। वैसे मणिपुर में आए भैया सब, हाँ, हाँ, सब बैकग्राउंड से लोग, हाँ, जौन है, दुश्मन लोग जुटे हैं भैया। इनका हमका सबका सोचे के चाहिए, हैं? और सरकार खास तौर सोचे चाहिए। बतावत हैं कि मतलब एक महीना से ऊपर हो चुका है और अब तो इनका शांत हो जाए चाहिए भैया। अब का सरकार में तो इतनी ताकत तो है ही है कि जब तक न चाहे तब तक न चाहे, अगर चाह लिए तो शांत तो हो ही जाए भैया। शांत हो रहा है, शांत हुआ है, मिलिट्री में पहुँची है, बताओ तुम्हारे लोग। अब जब मिलिट्री वहाँ पहुँची है तब जाके शांति मिली है, नहीं बिल्कुल खिलवाड़ बनाए रहे हैं वहाँ के लोग। हाँ, चाहे पुलिस हुए, चाहे जी को हुए, बिल्कुल खेल बनाए रहे हैं भैया। हाँ, हाँ, हाँ। अब वहाँ सरकारों हाथ पाँव फूलत रहे उनके भैया। हाँ, बताओ है जौन ई मैतई जात वाले हैं, इनके संख्या करीब 60 फीसदी है। और जौन ई कुकी और ईसाई और ये नागा वाले हैं, इनके जौन है करीब 40 फीसदी है भैया। हाँ, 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 बतावा रहा है, मैतई जौन घाटी में बस रहा था, इकट्ठा रहा, तो वे सब, हाँ, संपन्न हैं। ये वहाँ हिंदू हैं, बैकवर्डो हैं, आपके हिंदू में बैकवर्डो हैं, और हरिजनों शामिल हैं, सब शामिल हैं भैया। हाँ, और जौन है, वे लोग घाटी में रहा, ये सब जौन है, वे जंगल में रहा, पहाड़ी पर रहा भैया, पहाड़ी बसे हैं और बिल्कुल हल मचाए हैं भैया। हाँ, हाँ, बताओ, हल मचाए हैं भैया। और बताओ, का हाल चाल है? सब ठीक है? यही भैया, सुकलाइन का हाल चाल ठीक है? सुकलाइन के कोनो वो जौन है, वो डिग्री उग्री देवे रहो का? हम तो सुना है भैया, डिग्री उग्री कोनो न देवायो भाई। हाँ, लंबी डिग्री न देवायो भैया, काहे से काल पंचायत में हल्ला मचा रहा। हाँ, हुएँ मीर मीर के लोग बातें करते हैं, लोग कहा रहा कि ठीक है, बेचारा सफाई कर्मी रहा, बरेली का है, कहाँ का है रहा। और बतावत हैं कि वो अपने मेहरुआ का ब्याह के बाद लावा बेचारा, जौन सफाई कर्मी वही तनख्वाह उनख्वाह पावत रहा, वैसे पढ़ाए लिखाए के उनका एसडीएम बना दिए भैया। हाँ, हाँ, एसडीएम बना दिए। 2-4 साल तो पति होते यही, हाँ, दो बिटियो दिया पैदा भाई, उसके बाद बताओ, से मामला सब उलट गवा। हाँ, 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 अब जौन है, वे एसडीएम साहब के संबंध बतावत हैं कि कौनो औरे अफसर से होइ गवा है, और वे हुआँ आपन मंगन है, वे इससे बतावत हैं कि वो हमका बात दियो, का कहा तो का जौन हुआ था, हाँ, का हमका दियो, रिवाइज दियो हमका, हाँ, हाँ, और जौन है, हम तुम्हें साथे न रहबे। बस लोग बतावत रहे टेलीविजन पर, एक बार आपके खपटा हुआ महिया इमा तुम्मा आवत रहा, मनइवो रोवत रहा, हाँ, दिखावत रहा, बड़ी भ्रष्ट मेहरुआ हमार होइ गए है, ई जाओ, अत्ता, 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 अत्ता रुपया कहाँ, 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 बड़ी भ्रष्ट है, वो मोदी जी से है, योगी जी से, सरकार से, वहाँ डीआईजी, आईजी से, सबसे जो जाके चिल्ला चुका है। हाँ, ये भैया मेहरुआ सैगल उगल में पढ़ावे वाली है। हाँ, सैगल पढ़ी लिखी मिल जाई, कहूँ अफसर अफसर हो जाई भैया, तो हाँ, बड़ा मुश्किल है भैया। हाँ, और बताओ, का हाल चाल है? ठीक है। और पानी बरसिन रहा है, घर में आइए हो, हाँ, पकौड़ी खाओ, हाँ, कटहर न हुए तो हम भिजवा देई, हाँ, कटहर न हुए तो भिजवा देई, हाँ, और जौन है, और हमका जहाँ पर लिखे, अब यहीं से पाती हम समाप्त कर देई, नहीं बातें बात में हमारे वहाँ बात ही बाढ़ी, अभी पाती के समय बढ़ जाई, और अगर बोले चाले हमसे कोनो गलती भई हो तो आप लोग हमका माफ कियो, और जौन है, हम आज के पाती यहीं समाप्त कर रहे हैं। आप सब लोगन का हमारी तरफ से, घरेटी की तरफ से राम राम, जय जय राम, वंदे मातरम, शुभकामनाएं। जय गुरुदेव, जय महाराज, जय।